तो ई दोनों जने आपके बेटवा हुआ? यहमें कौन बड़का हो, कौन छोटका, जान नाहीं मिलत है, जोड़वा पैदा भए रहे का? नाही, हमार दोनों लड़के एक साथ में जवान होइ गए हैं, 2 साल का अंतर है, जौन बिचवा में है ये बड़ा है, और 2 साल का इनसे छोट लड़की बुसटिया वाले हुआ। बाकिर तो बियहवा करे लायक दोनों जने देखात हैं। तो अब 2 साल के अंतर माने का हो? लड़कवे तो दोनों खूब सुंदर लल्लन टाप हैं। अरे, हमरे मेहरारू जौन रही, बड़ी सुंदर रही। हमार दोनों लड़की अपने महतारी पर हैं। अब दयुक नाई मंजूर रहा, कोरोना में खतम होइ गई, तब तो बनावे खाए के बड़ी दिक्कत होत होई। यही मारा तो सोची था बड़के बियहवा कर डारी, तनिक पतोहिया आइ जाई तो जरूरे घरा घर लागे लागी। या पतोहा, अरे कह दो बिटिया आवे अब, बोलाए दो, देखाए सुनाए उठे तब आगे बात बढ़ाए। अगर यहाँ पसंद आए जाए बिटिया जब इनके लोग का। ठीक है ससुर जी, बोलाई थे। ए ननद रानी, ननद रानी, अरे आइ जाओ अब चाय पानी लेके। ला बिट्टी चाय धई दे। और सबका नमस्ते कह लो। ठीक है। तीनों लोगों को प्रणाम। खुश रहा। ये हुए बिटिया, देखा जाए, बिटिया में नाई कौनो कमी है, घर संभारे लायक ही। हाँ, लड़किया ठीक देखात ही। पूछ जांच लिया जाए, जौन पूछे जांचे के होए, पूछ लेहो बड़कनू। ठीक है पप्पा, अब हमें तो कुछ पूछे जांचे के नाई है, हमरे लोग का तो खाली बतिये चीत आगे बढ़ावा का, अब लड़के जाने। हाँ, हाँ, और का, एक दूसरे के पसंद कर लें तो हमरे लोग का तो अब बिना ठेकान धरे खाए। हे भाभी, कौन जेठवा हो, कौन देवरा, कुछ पता नहीं चलत है। जौन बिचवा में है, वो तोहरे हुआ, जो तुम्हें देखा यहाँ है, और उनके किनरवा जौन बैठा है, वह तहार देवर लाग। अच्छा, 2 साल का अंतर है तो दोनों जवान है ना। पढ़ाई लिखाई कहाँ तक पूरा है? ग्रेजुएशन कंप्लीट होइ गया, बीए कर चुके हैं। आपन नाम बताओ। अनोखी। कहो भैया, जैसा नमवा है अनोखी, वैसा अनोखी हइयो ही। तहार लार टपके लाग पहले में पूछताछ कइ लिहिस लड़का। अब बतावा जाए आप लोग का मांग जांच कितना है। अब मांग जांच वह जौन फोन पर भय रहा बात हमसे तुमसे वह रही। अरे घड़ी भय, अंगूठी भय, सीकड़ भय, और एक ठो मोटरसाइकिल और 5 लाख कैश। इतना तो नाई दे पाई। हे बप्पा, अरे लड़की बहुत सुंदर ही, थोड़े कम बेसी दिहे, इतना चल जाई जाने। तो का करी, डन कइ दी? हाँ ठीक है, लड़किया आपका सुंदर ही, तो जान लो कुछ कम कइ दी था। तो वह जाना जाए कि सिकड़िया दइ दिया बाय, लड़कवा का अंगूठिया दइ दिया बाय, और मोटरसाइकिलिया दइ दिया बाय, और कैसवा ना हो 3 लाख लिया जाए। हाँ, हाँ, मंजूर है, मंजूर है। जब लड़का मंजूर है तो जानो हमहूँ मंजूर है। जा बिट्टी जा, अब तक घर में जा। हटो भाभी। अरे कहो, पसंद आई? भाभी मजाक ना करा करो। तो समधी जी अब रिश्ता पक्का जानी? बिल्कुल, बिल्कुल। ठीक है, तो आप सब चाय वाय पिया जाए और हम भी चली कुछ तरुआ भुजवा बना ले आई, नाश्ता कइके जाए के परी। हाँ, हाँ, अभी तो रुकता है, चहिया पी ली था, नाश्तवा कइके जावा जाई, घबराओ ना। ए पतोहा, वही छपरवा पहिया लौकी लसा है, लौकी का बरिया बनाए के इनके लोग का खवाई दियो। हम तो सोचे रहन ब्रेड पकौड़ा बनइबे। अरे यार, ब्रेड पकौड़ा तो होटलों में खाई लेत हैं, और लौकी का पकौड़ी उकौड़ी कहाँ पावत होइहैं, जब महतारी मरिन गई और हमरे समधिउ तरसत होइहैं कुल खाए। ठीक है, तब उहे बनाई दी। हाँ, और ओकरे साथे बढ़िया चटपटा चटनी बनाई दिहो। ठीक बापा, ठीक। लौकी का तो बनाइब आसान है। ठीक कहन कि नाहीं समधी? अरे ब्रेड पकौड़ा उकौड़ा तो तोहार लड़के बच्चे होटल में खाई लेत होइहैं, तुहूँ कबो जात होबो चौराहा मार देत होबो। अब ई लौकी ओकी पकौड़ी के बनावत है मेहररुआ चीज? हाँ, हाँ, सही कहो समधी, यह कुल का स्वाद हमरे बूढ़ा मरि गई, तब से नुहर होइ गए। अरे टेंशन ना लिया जा, हमार बिटिया सब कुछ कइ लेत ही, बढ़िया बढ़िया बनाई खवाई। समधी जी लिया जा, एक कप पिया जा तीनों जने। और काहे आप? हम सुगरान है, हमरे शुगर के डायबिटीज के बीमारी है। अब पतोहिया जब पकौड़िया लाई लौकिया, तब मार देब हमहू दुई ठू। ठीक समधी, ठीक। अब नाश्ता वास्ता कइली तो हमरो लोग निकरी सौंकेरे घर की ओर। लेओ तोहरो दो जने पियो। हले रे छोटका निकाल, हम नाय पियब। काहे बे? नाय मूड है। हले हो बप्पा, तू एक ठू पियो, एक ठू हम। ओकरे सारे मन में कान कौन खिचड़ी पकत है। उ सुरुवे टिनटिनहा हुए, लाओ हमरे पिया जाए। हे बप्पा, का बोले, लड़किया हमें बहुत पसंद आई गई, और भैया कती कौनो दूसर लड़की हेर दियो। अरे ऐसा कैसे? पहले बात बड़ा हुआ, वह पसंद करिहैं, उनका करब तब तहार करब। अरे ई सार किहिस नौटंकी बप्पा, तब तो एकरे सारे को चाय नाहीं सरकत रहा। मने करे तब बौराई गए, बड़ा हम होई, पहले हमार होई तब तुहर। और सरऊ तू कहा तो लड़किया हमें पसंद आइ गए, तुम्हें पसंद आइ गए, हमें नहीं पसंद आए का? हम गए अपना कच्ची देखा पसंद तुम्हें आइ गए। अरे जब तहार नंबर आई तब तू आपन पसंद करेउ ना, उनके पसंद काहे आपन पसंद बतावत रे? बप्पा देखो आज तक घर में जो भैया कत्ती कपड़ा आवत रहा और हमें पसंद आई जाए तो ओका हम लइके छोड़त रहन, तू लावत रहो तो ना ऐसे करत रहन। छोटइये से कुछ ओन्हा कत्ती लावत रहो और ओन्हे पसंद आ जाए, लेकिन हम छीन झपट के अपना पसंद कर लेत रहन। अरे सरऊ, कुल छोटइये का तहार बदमाशी रहा, तो छोटइये तक सीमित राखो कि उनका मेहररुए छीन लेबो। अब मने ई खिलौना हो का? हम कुछ नहीं जानित। आज तक जौन कुछ ओन्हे कत्ती होत रहा, कुल मा हम जिद्दियाए के जीत जात रहन। और उनका जौन चीज पसंद आओ, हम लइके रहत रहन। अब एहमे हमार कौन गलती है? गयो लड़की देखावे, दोनों भाई के लेके गयो, अब हमें लड़की पसंद आई गए। और 2 साल का तो अंतर है। अब यह से हमार ठिकवा दियो और कहूँ और भैया के ठिकवा दियो, ना होई सथोई ब्याह कर डारेउ। भाई हम तो ना ही मानब, चाहे जौन हो, हमें लड़की पसंद आई, हम करब तो यही से करब। यक्का नजर में हम मोहि गएन। अबे सरऊ, अब उठा उठा ही पटकब, तू मोहि गयो, हम नहीं मोहि गएन। हेलो, हेलो, लियो, लियो पटक के तू देखाओ, बड़ा पटकवैया हो, पटक के देखाओ आज तू। अब्बे हम भुलाए जाब 1 मिनट में, तू बड़ा भाई हो, हमहूँ बिना पटके तुहैं नाई रहब, और पटक के छोड़ब। हेलो, लियो। बहुत तू धमकी देत रहो सरऊ, पटकन तो पिछन तुहैं। रुकी जाओ तो, बड़ा बलवान बनत हो। छोड़, छोड़, हे छोटकना, छोड़ दे। सारियो, तोहने रे दोनों तो अपने कटी मरी जाबो रे, का बियाह करबो? बप्पा हो, इन्हें सरऊ क समझाइ लो ना, इनके बोटी बोटी काट डार। अरे हम पकड़ तोहार नटिये चाँप दियब। ई तो बड़ी बड़ी आफत होई। अरे ससुर को लोग जीवो तब ना करबो। जा छोटकना, भाग, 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 निकाही सत्ते हट। हटी तो है, लेकिन हम ई बियहवा कई के रहब। हमें हर सुंदर चीज बहुत पसंद है, और एका जानत हो। सारी गलती बप्पा तहार है, का कर तू ओका लइके चला गए रहो? लड़किया हमें देखे के रहा, बियहवा हमें करे के रहा, कि तुहा ओका करे के रहा जौन चला गए रहो? अरे मने कहो सरऊ, हम बाप होई मने हम ही ना जाइत? तू ही तो गयो तो उन्हों लइ गयो, ऐसे नहीं हम अकेला ना देखे आइत। हम नाहीं जानत रहन सार, छोटइये पर जिद्दी आए के तोर कुल चीज लइ लेत रहा तो तोर मेहररुए मांगे लाग। अरे बप्पा मार दिया है, करिहइयाँ पिरात है। चलो, तुहूँ कम हो, तू अन्हा उठा के पटके तो तुहा पटकी। जाओ, एक ठो मुँह पे स्प्रे उस्प्रे ला के छींक लियो, करिहाई वरिहाई। बियाह से पहले हो जाबो अंग भंग, का करबो बियाह। वैसे सारे मिला अड़ंगा डारिस। अरे डारिन कैसे अपने मन का, हाँ? चलो घरे। यही गाँव गोइड़े तमाशा देखावत हो, चलो। का भाई, कुछ दिमागो सटायो कि तहार नाई हुए, हमार हुए? अरे सरऊ, नियत ठीक राखो, तहार भौजाई हुए वाली ही। फेन दोनों जने इकट्ठा भयो। तो मने जब घर ही में रही तो ना इकट्ठा हुआ। ए बप्पा चुप रहो, हम समझाई थका केन समझिन जाए। देखो हमार बियाह होए दियो, घर में आए जइहैं तो तहार भौजाई लगिहैं, वैसे तू आपन भरपेट मजाक वजाक कइ लिया करियो। तो हम ही बियाह के लइ आई, हाँ? और तू मजाक वजाक कइ लिया करियो आपन भौजाई समझ के छोट। अरे ऐसा कैसा? नाई मनबो ना तब फिर यहीं पटकी पटका होई हो, जान लिहो। आओ, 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 पटक के दिखाओ तू। अब की तहार लिरिया भुड़िया कुल निकाल लियो। अरे हे, हे, सारे बना तमाशा करे रे हे। अरे, ई का होत हो काका? अरे, तहार दोनों लड़के वे का लड़त हैं? अब लड़का तो नाई है दोनों जने की लड़ा। तू ही छोड़ाई देती हो दखिनहा। अरे मने बाप हो दादा ठाढ़ बाटे हो, तोहरे सामने दोनों जने कान का कान का कह कह लड़त हैं। तोहरे मान का ना है तो हमरे मान का है। मान जाओ हमार बतिया, अपन खैरियत समझो, अन्हे दिलस निकाल दियो। तू मान जाओ हमार बतिया, चुल्लू भर पानी में डूब के मर जाओ, मने हमार ताई हुआ था, होता है अपनावत है। अब भुलाए जब बड़ा भाई हो, अब हमहू भुलाए जब छोट हो। अरे कवन गोहार कराए हो, हो काका? अब आओ दोनों सारन का पूछ देतो तू ही हो। ये अरे मारी हमार पित को अब बढ़ाए हैं। आखिर माई बतिया का है? कवन बात होइ गो हो दखिनहा भौजी, तू तो पहले में ठाढ़ी हो। आ जाओ भैया, तू गजब बात कही करत हो। अब इन्हें तो हम आए ना दादा, इसे जात रहन तो रुके हम। हमहू ना कौनो बात जान पान। जाओ सरऊ लोग, कवन फल पावत है तमाशा देखाए। आखिर बतिया का है, काहे बाझत है दोनों भाई में? अब बतिया यह है बाबू कि गए रहन लड़की देखावे। हाँ, यही बड़कने बियाह नहीं हुआ था करी था, तो इहुक सारे के लिहे गन कि चलो दुइये बेटवन लिहाए, तो अपन लाओ दोनों के लिहे जाई, घर में खुशी के माहौल है, का करे के लड़का छोड़ी। अब इन्हन सारन का लइके गए तो चलो बड़के के गलती ना आई है भाई, वही तय हुआ था तो पता पसंद करी से लड़की। अब ई सार छोटका कहत बा हमें पसंद आई गए। अरे वैसे कैसे? अच्छा, इस तो हम ना सुने रहन कहूँ, बड़ा भाई पसंद किस तो छोट कहे हम करब। अरे तो दखिनहा भौजी, हर नीक चीज सबका नीक लागी ना। हाय रे बाबू, तो का सुंदर बिटिया दुनिया में रही नाई गई? बड़े जने खुआई दे तो तुहूँ अपन की हो जब तहार समय आई। उहे तो हम एक सारे के समझाई थे, पहले एक ठू घर में रियंग जाए दे तब अपन तहूँ पंख पसारे तोरो आई। और का काका, ऐसे होता है? ये हमें तो गलती यही छोटे जनक लागत है। अरे जब एक सिरे से बियाह हुआ था कि माझा फोड़ के। अरे तो पसंद पसंद का बात है भाई, हमार होए जाए दे लड़किया से, वो अपना चाहे जहाँ कहूँ और देखा सुना वहीं ठिकवा में तो अपन करें खुशी मना के हमहू शामिल रहा। तहार हम कह दियो कतल, तो हम तुम्हें छोड़ब का? ये बाबू दोनों में से कौनो हाथे नाहीं है हमरे हो, ये नरे अपने मर जइहैं, कि तो दोनों सारे रह जइहैं रड़ुए, और कि तो मरिन जइहैं, रन्ना रूमे हो जइहैं। अरे रहाई दियो काका, कुल ना कहो, बाकी तो समस्या में तो करियरे तू बाची गयो। अरे करियरे कहत हो कि हम तो मनाइत कि मेहररुआ हमार मर के जानो कर बनी गए, हमहू मर जाइत तो नीक रहा। कम से कम ई कुल अखियाँ तो ना देखित, चली गई वे, ई कुल उनका बदम नाई रहा देखत, नीके भय। अरे बापा, टेंशन काहे लेत हो? आ जाई पतोहिया, तहार छोटकी बनाई खवाई, सारा टेंशन तहार दूर हो जाई। अरे सारे पहले बड़के खोए दे, फोन फान आधी रात पछलहरा वहाँ से हम कौन जवाब देब रे कि अब संबाज गया है दूनम। अच्छा दखिनहा भौजी, तू यहीं खड़ी हो, अच्छा बताओ उचित का है? भैया उचित यह है कि दादा तू बड़ा चढ़ा हुआ, पहले तहार हुआ तब इनका। अब यस कैसे कि मने अगर बड़ा भाई देखा है तो छोट भाई वह बिटिया पसंद कर लिया। कौनो टीना लोहा प्लास्टिक तो हुआ नहीं कि छीन लियो। हम कुछ नहीं जानी, आज तक कौनो चीज यह घर में रहे, जौन सुतार रहे, वो हमार हो जात रहा पट्ट से। और हर सुंदर सुतार चीज हमार जब होत रहा, तो वनहू हमार होई। हाँ, अरे संसार में बहुत बिटिया ही, कहूँ पसंद कर लिए ये। तू ऐसा ना मनबो। अच्छा हट जाओ, हट जाओ, अब यहाँ से दोनों जने साथ खड़े ना होल करो। जाओ हो छोटकू, जाओ यहाँ से, बवाल खत्म करो मर्दे। ठीक है, डोल जाइत है, लेकिन तो करब तो नहीं। इन्हें सब जने खड़ा होकर समझाए दो कि बात मान जा हमार। हाँ, काव कहती हो, हो दखिनहा तू? देखो काका, हम तोहरे घर के मैटर में काव घुसरी। लड़के तहार हुआ, जैसन पाले पोसे हो, तौन मेर के विचार दिया हो, तौन मेर करत हा। अब तू जानो अपन सलटाओ, अब हम का बोल दी? गलती तो बहुत तोहरे छोटकना करत है। और काका जैसन सोचो सही बात है, करो वैसे। हरिया हम हरगिज नहीं मानब। गैर हन देखक नजर मा हमें पसंद आई गई, हम दहेज कम कइ दिहन। अरे ससुर को ऊ हुए दी तहार बियाहवा तब ना तो करबो। हमें तो लागत हो तहार होई हिंदी। निपटाओ अपन अपन बाबू। हाँ दादा, चलिए अपन काम देख। ठीक है काका, समझाओ समझाओ, केन मान जाए। जाई, हमहूँ जात रहेन ड्यूटी। जाओ भैया जाओ। यह हल्ला सुनेन तो मोटरसाइकिलिया रोक के चला आए रहन। नाहीं नाहीं, ठीक हो भैया, चला आयो तो दोनों का झगड़ा छूट गया, पटकी पटका करते हैं अब। अरे बड़की जीजी, कुछ जान पायो कि नाहीं? नाहीं तो, कौन बात रे? अभी नहीं तो हमहूँ ललका आई था बाजारे से थी, अभी तुरंत ये पहुँचले जात है। अरे जीजी, हम जात रहन टंकिया पहिया गवा के एक पाव बेसन आना है, इतने में देखा नी झगड़ुआ बिगड़ुआ दोनों मिला लड़त रहा है जोड़वा है। और दादा बपवा छड़ाव छड़ाव मान का नाहीं, बूढ़ पुरनिया मनई। ई काहे? और दादा जवान जवान दोनों जने हैं हीरो यस, और झगड़ा करत हैं। अरे हीरो यस, खाली कपड़वे पहिन पहिन तो नौवा तो झगड़ुआ बिगड़ुआ है। एक ठो सुरुक झगड़ालू, एक ठो सुरुक बिगड़ालू, बिगाड़े वाला। अरे जौन छोटका है, ना जानी जीजी, अरे अगर है लड़की देखा कहूँ, तो ई बुढ़वा लइके गए जब देखावे लड़किया, तो दोनों बेटवन का साथ में अपने लिहे गए, नहीं देखो जब तहार दोनों बेटवे जवान है तो कौन जरूरी है, एक ठो नहीं ले जाते हो। हाँ, अब लइके गए, तब का? तो लड़किया कहा तो बड़ी सुन्नर ही दादा, कवन सुन्नर तवन के चबदा होई। हमें तो नाहीं लागत है कि हमरे तीन जनी के रिकाट तूरे गम के वाय होई। अबहिन तक एतना जनी उतनी केहू हमरे तीनों जनी बरोबर भई, सुन्नर है हमरे ही तीन जनी है। अरे किया जाने दादा, अजा ललका जीजी, मने कवन चांद तारा हुए होई है दादा, जौन धरती पे नाहीं अमात ही, आकाश में उड़त ही। अरे छोटको दीवाना होइगा, जानी हो, देखेगा बड़का पसंद कर ली छोटका। ये मोरी मैया, ऐसा कहूँ हुआ था दादा, तो झगड़ू बिगाड़ू दादा तो मारे भरे खाओ, ऐसे करो ना मन का मेहरारू बेचारू बुढ़ौती मैया मरी गई। वह तो, बाकी तो का बिगड़ुआ का समाई बिगाड़े चाही बड़ा भाई जिंदगी। बड़का कमरा, झगड़ुआ, जहाँ देखो तहाँ झगड़वे करत रहे। अरे तो जीजी मने तो का ऐसा होई जा दादा कि बड़के मेहरारू छीने लागो रे, हुआ था हुआ ही दियो, कहूँ ऐसा तो है ना कि उनका ना आई हुई। अरे हाँ, ये तो है ही है। एक एक कांड अपने गाँव में होई जात है, बताओ, ऐसन तो कबो नाहीं भय रहा दादा कि जाए बड़का देखे पसंद कर ले छोटका। आ जीजी झगड़ू बिगाड़ू बप्पा हमसे कहा था, तू ही बता दखिनहा कि का होई। तो हम कहने तो तोहरे घर के हुआ, तू जानो जैसन पाले पोसे होता, ऐसन अपन तोन मेर के करिहन उनके लोग। अरे का पाले पोसे, महतारी मर गई कुल अपने मन का है। और का जीजी, सही बात है, घर का गार्जियन जब मेहरारू बिना घर बेकार ही कह जात है। तो है। अरे हमारे जीजी, बुढ़वा कहा था ना आए होते तो अब पटकी पटका शुरू हो जात। तब तो देखो केकरे नसीब मा वहीं। अब कौन पता दादा, छोटका ना तो मन ही मान कर आई है। अब बड़का, बड़का जिद्दियान है कि हम करब कहत है, बियाहवा में हम दहेजवा वैसे कम कइ दिए हैं तो बिटिया छोड़ब। अब तो ई तमाशा देखा ही लायक अपने गाँव का। सही कही हो ललका। आ चलो चली थक के आवा, आराम करा जाए। हाँ जौन होई तौन देखा जाए आगे। हमहू दादा वसे भागन कैसे अपन गन बेसन आने और चली आए ठुमके रहे। बुढ़वा खड़ा होइके फिर हमें लखत रहा है, हमें कुछ बतुआ। का करम, बुढ़ऊ बेचारू गलती है, सोचे रहा वहीं आ जाई पतोह दुई कर बना खवा दी तो भंड पड़ गए हैं दोनों। ना हो तब बड़का है मानी जाए जो समझदार हो, छोटका है का कइ लेवे दे का करे। अरे जीजी तो हो तो कही तो कम माना ही है। अरे मने तो मने का बड़का काहे कम मारा है, मने हो देखो पहले बड़ा चढ़ा हुआ हो तो कर खली नहीं, उनसे पहले वो लबलबाई गए। चलो बहिनी, हमरे तो चलत चलत ऐसे पैदल गए रहन बाजारे काछ लाग गए, तनिक हम आराम करा चाहित है, ना हो तुहू दखिनहा बतुआ, हम जाई। ए नाही जीजी, हम हो थक गया है। जाओ जाओ, तब ना हो थोड़े घड़ी उठ बैठ लियो, लेट लियो। ठीक है, तो तुम अपन बेसन वसन जाओ धरो। चल रे, आओ जीजी। ई दिमाग बढ़िया लगायन। लाओ अब अपने दिमाग के कहे के अनुसार पहुंच जाई हम वह लड़किया के यहाँ। और कह दी ओकरे बाप से भौजाई से कि लड़की हमें पसंद आइ गई, हमसे करो। यह दादा, ई बिगड़ुआ मनो बम्बई जात है। अरे, ई का हो बिगाड़ू भाई, बम्बई जात हो का हो? नाही भौजी, हम बम्बई नाहीं जाइत है, हम वहीं जाइत है जहाँ लड़किनिया देखे गए रहन। जनते हुए यहाँ बड़ा भाई सार हमार बियाह हुए नाहीं दी, हमार पसंद अपन पसंद बतावत है। तो वह लड़की के घर जात तू का करबो भैया? अरे वह लड़किया के घर जाके यह कहब कि तहार लड़की हमें पसंद आइ गई, और जब हमें पसंद आइ गई तो हम ही से कह डारो, हमरे भैया का यही साल में कहूँ ना कहूँ पटरी आइ जाई। हाँ कि नाहीं भौजी, सही नाहीं रही? तो जाओ भैया, और हम का कह सके, तो किया जाने दादा तहार बतिया ओकरे घर वाले मानिन जाए। हम तो तुम्हें बैग वैग बांधत देखन, सोचन रिसिया जात हो अपने बड़े भाई से, बाप से, बम्बई में कमाए धमाए, हियाँ तू जात हो मेहरारू आने। तो का करी दखिनहा भौजी, तू ही बताओ, बिना महतारी के लड़का है, बड़ा भाई हुआ, वरना हमार बात मान नाहीं जाए चाही। अरे तो छोटकनू तोहरो गलतिया है, बड़ा मनही तो हुआ, पहले उनके हुए दिए चाही। अरे तो हमार होई जाए, हमार मेहरारू बन के आई जाए, आ? तो उन्हें कौन तकलीफ है? और दुनिया में तो लड़की कम ही नहीं, अपन कहूँ और कह लेना, अब हमरे पसंदो को पसंदवा समझा। जाओ भैया, तब तू बातचीत करके देखो दादा, जब तहार दिल आइ गा है। वह तो भौजी, अब हमरे दिमाग में आइ गा है, तो अब हम जाए के रहब। अब उन्हरे हमार बात मनिहे जरूर, काहे से हम अपने बड़के भैया 100 गुना स्मार्ट है। जाओ दादा, गजब गजब लीला है गाँव का। ऐसा तो हम कहूँ इतिहास में सुने रहा, जैसे हमरे गाँव में होत है। अरे, ये कहाँ हो झगाड़ू बाबू? अरे दखिनहा भौजी है, जाइत है जात प्रमाण पत्र बनवावे, और वह सोचत रही इंदिरा आवासवा में कुछ पैसा वैसा मिल जात तो दुई कोठरी बनवाई लीत। एक ठो सार भाई है छोटकना, देखत ही भौजी, इतना सार निकम्मा होई गा है, कान कहाँ भी ना होए निकर दिहिस, हम जानी नहीं पाए। सूत के उठी तो देखी तो आइयन है, मने वका नहीं जाए चाहे कागज वागज बनवाई दिए, हमरे नाव लिखा है। हे तो भैया बड़के हम भाई है, कुल मा परेशान होना, छोट कहाँ के जूर यंगत है। लेकिन झगाड़ू बाबू, तोहरे बिगाड़ू बाबू जानत हो कहाँ गा हैं? कहाँ गा भौजी? अरे हम हिनहवे से लकड़ी ढोई थे आज 6 बजे, जानियो। हमसे ज्यादा वो भेटाबो किहे बैग वैग लइका। हाँ, ई सार कहूँ चला गा कमाए माए मनो। अनी कहे चला गा भौजी, छुटकारा मिला हमें, हर अपन बियाह हुआ कैली लई आई घर मा के रियंग जा, हमरे बप्पा क बहुत परेशानी होत है। चुपाई मारो भैया, तू लवही नाहीं पइबो हो, जानियो। वो काहे भौजी? अरे वो गए वहीं तोहरे ससुररिया, जानियो। अरे बाप रे बाप, ये त साले, हो देखो भौजी, मने हम जात प्रमाण पत्र बनवावे करती हम यहर वहर चक्कर काटी थे कि दुई कठरी का और ठिकाना हो जा, हम घर परिवार लेकर चलबे आई, और उनके ससुर को के हमार गला काटे के सूझत है। ए भैया, अब तो बाबू हम पूछ परेन दादा, कहन भैया कहाँ जात हो? हम तो जानी जात है दिल्ली बम्बई दादा कमाए हुए, झगड़ा कल्ला हुआ था घर में, केन रिसिया उसिया जात हुए, तो पूछ परेन जब तक कबूले, कहिन हम वहीं जाई था, हमें पसंद आई गई, हम करब। अच्छा तो रहा है, अब हम कहूँ ना जाब भौजी जात प्रमाण पत्र बनवावे, अब हमहूँ पहुँची था, घबराए ना सार। उनका इतनी जरूरत हमरे ससुराल मा पहुँच गए, हमरे मेहरारू फोरे। ये ना वैसे बउरा हैं, इनके कान कैसन ससुराल होई गया, अभी बियाह नहीं भय। हाँ, ये बहिनी एको जुआ ना देख डारेन, एको जुआ ना है तो भाभी रहे दे, वैसे खजुआत उजुआत रहा, वही रूसी तो नहीं है। हाँ, रुसिया तो है है, तब उहे कलबलात है भाभी, खजुआत है। अरे कहा, मन के लड्डू काटत होबू नहीं, ये बियाह नजदीक आवत है तहार। का भाभी मजाक करे हो तुम? अरे बाप रे बाप, अरे हो देखो बहिनी, तोहरे देवरू आए हो। अरे तोहर देवरवा, पिछवा देखो। अरे दादा रे, सही है। ये का हो भौजी, काहे यही लागे फाट परे? अरे तू भाग जाओ, भाग जाओ, घर में भाग जाओ। अबहीं बियाह है ना, रिश्तेदारी संभारे देवर पहले चला आए। भाभी प्रणाम। खुश रहो। और भैया आओ बैठो। और कहो हाल चाल, कैसा आना हुआ? अरे आपके ससुर जी कहाँ हैं? बुलावा जाए, तब बात करी, तब आपो जनबू। कवन बात कही होइगा दादा, कहूँ यस तो ना ऐसन यस सुनाई दी कि बिटिया पसंद है ना आई। अरे हाँ, हमरे बुढ़उओ निहायत हैं, दे नाई पावत रहे 5 लाख में 2 लाख कम करा के 3 लाख कह दिया था। यह कुल बात हुई, यही नाते सनेसा लेके आया हैं। ए बप्पा, हियाँ आओ, कहाँ हो? हाँ, का पतोहिया? अरे बप्पा, हियाँ आई जा, पहुना हैं। हाँ, अच्छा, आई था, आई था, आई था, आई था। आवा था भैया, वो सानी पानी करत रहे। अरे, ई तो छोटका हुआ। ससुर जी प्रणाम। खुश रहा भैया, और कहो? बैठा जाए। और कैसे आना हुआ? देखल जा ससुर जी, हमें आपका लड़की बहुत पसंद आई गई। अरे बाप रे बाप, अरे ई तो का कहत हो भैया? मने देख सुन के बड़के कती गा हाँ। हे भाभी, हमें तहार ननद पसंद आई गई और हम कई के रहा बियाहवा। अरे भैया, हमरे घर में ऐस तो नाई हुआ था, जैसे तय हुआ था दादा तहीस। अब का बतावे, अब तोहरे बड़ा भाई पहले वन्ने छिंगा, कैसे तू तैयार होइगा भैया? देखल जा, हमें लड़की बहुत पसंद आई गई, हमें जब पसंद आ गई तो हमरे पसंद के ऊपर है। तो मने तू अपने घर वालन का मना लइगा हो तब आ हो। अरे हो देखो पप्पा बड़े जने आए। ये कवन कवन आफत आई गई? खा के साले मना लइगा है, ये 6 बजे बड़े भी ना निकल चुकी ना है। ससुर जी प्रणाम, भाभी जी प्रणाम। खुश रहा। खुश रहा भैया। ये बाबू का हुआ था, हमरे कुछ समझ में नाई आवत है। ये तो कहा था कि हम करब। हाँ तो हम तो करबे करब, सीधी सी बात भाई, लड़की हमें बहुत पसंद आई गई। और इनहू का यही साले अंदर कहूँ और पसंद कहीं हो जाई, आराम से का करे खाए। तू हमार ठेका लिया हो का? ससुर जी देखा जाए, ससुर जी आप हमार हो, ठीक है? पहली बात तो उनका हक ना है आपका ससुर जी कहे। हे काहे ना हक है? हमार कहूँ ब्याह हुए तो तहार हक है ससुर जी कहे, और तहार कहूँ हो तो हमार हक है ससुर जी कहे। हमार तहार ससुर जी एक्के है। तो ये हम ना समझ पाई थे चाहत का हो दोनों जने, मने तहार बाप जाना था दोनों जने आए हो कि उन्हों ना जाना था कुछ। देखल जा सौ के सीधी बात, बड़ा चढ़ा हम अपने घर के होई, पहले बड़े लड़के के ब्याह होता तब छोटे लड़के के होता। तो आप खुद सोचो, ई दिमागवा लगाओ कि पहले आप हमरे करबो कि उनके करबो। जहाँ कहूँ को ब्याह देखा जात है तो का बड़का छोड़ के दूसर के तीसर के खोए लागत है, पहले बड़के से तो शुरू होत है। हाँ हाँ भैया, ऐसे होत है। तब ओका सारे का कर बैठा है, दूरिया नहीं पाओ। अरे भैया, अब कैसे हम का करी? हम यहाँ से ससुर जी डोला बनाई, हम 15 दिन का कपड़ा लेके आया है, हम यही ठान लियब, और जब तक नहीं मना लेब हम ऐसे जाब नहीं। तो ससुर जी हो जान लियो, हम 1 महीना कपड़ा लेके आया है, पूरा ट्राली बैग वे उठाए ला है, और हम जब तक नहीं मनाई लेब, हमहू ना यहाँ से डोलब। हे, ऐसन करो ना, तोहरे दोनों जने डोल जाओ। देखो, देखो, तोहरे नाते हमार बियाह नहीं होए पाई, बताओ, हमार पसंद तोहरे नाते नहीं मिले पाई। उल्टा चोर कोतवाल का बैठे बैठे खूब डांटत है, एक चुल्लू पानी बूड़ के साला ही मर नाई जात है भाई हुए। अब्बा उठा के यूं पूछ दिया तुहैं। अब्बा हमहू भुला जाब 1 मिनट में कि तू बड़ा भाई हो, तोहरे ससुराल, तोहरे का, मने हमरे ससुराल में तू आए का हम ही से अब दिखावत हो। अब्बा हमहू उठा के पूछ दिया। हे भाई, तो तोहरे दुई जने तो अपने मन का दिखात हो। बप्पा सोच समझ लियो का जान लियो। सही कहे पतोहिया। हम तो कही था ना कि ऐसन करो, आप लड़किया के बुलाए दो, और लड़किया जैसे कह दिए तैसे कह दो। अरे का लड़किया, मने तोहरे सकलिया में कौन खूबसूरती है? हाँ, मक्खी कट्ट मोछ राखे हो तू, और हम एकदम क्लीन से स्मार्ट, हमें पसंद करी की? ऐसन है ना, आज दोनों जने डोली जाओ, दोनों जने डोली जाओ। आज हम हरगिज नहीं अपने बिटिया बुलाई, फुर्सत में बैठ के हमरे घरे बातचीत होई। पहले अलगट्टे पूछताछ होई, और बिटिया का हो, बिटिया हमरे घर का बिटिया अपने मन का ना रहती, बाप हम होई, हम जौन कहब तौन होई, बिटिया काहे बुलाई है? और हम तोहरे दोनों जने का बड़प्पन देखी था, हमें जो पहले चल दी, ते तो हमरे निगाह में कुछ जरूरे बसी। चली ससुर जी प्रणाम। हे हटो हो जाए दो तो। चली ससुर जी हमहू प्रणाम। तो काका सारे के धकिया हमसे आगे होई गए। पहले हम जाब, पहले हम जाब। ससुर को लुआ कान कहाँ के लोफर भड़ुआ देखात है, अरे हमार दामाद बने। कहो बप्पा, तू तो कह दियो जे पहले जाई तेकरे बारे में सोचा, तो दोनों भाई चल दिए। अरे अनहरन का ड्रामा देख के मने अनहन ठान कहीं रहता है कि एक महीना जौन मेर जिद करे रहे, तो हम दिमाग लगाएन जैसे पहले फुर्र होइ जाई तैसे करब, तो यही बहाना दोनों भाग लिहिन। बड़े बुद्धि टरकायो बप्पा। हाँ मने बताओ, ई तो कुल बड़ा बड़ा आफत देखात रहे पतोहिया, मने अब दोनों कैसे ठिकाई? अब बप्पा अब के जानत रहा कि मने बताओ बड़के के तय करा जात है तो छोटका नंगा आ जाई। इनके बिना बाप से बात करे थोड़ा हम बात बढ़ाई। हाँ और का? रसरियो लइया छाने वाला, गोड़ मारत ही भैंसिया। ठीक है बप्पा। कहाँ दोनों भड़ुआ निकल गए हो? बैठा बैठा इंतजार करी था, ना बड़का देखात, ना छोटका देखात, कहाँ चला गए सारे? ना हमें खोज ना खबर दिहिन। लाओ देखी गाँव में पूछी केहू से, निकम्मा सारे दोनों के दोनों। उहे तो ललका जीजी, ना ऊ ओसे कम, ना ऊ ओसे कम। अरे दादा रे, झगड़ुआ बिगड़ुआ बप्पा। का भा काका? अरे उधर ही जाओ, गाँव गए, बहुत पुरानिया हुआ। अरे काव कही, तनी ई बताओ पतोहू लोग, कहूँ हमरे निकम्मन लड़िकवन का देखियो है? यस दिमगवा खराब है, मने सारे पता नहीं कहाँ चला गए हैं, भिनवे से अगोरी था। अरे हम बताई था कहाँ गा हैं। 6 बजे लकड़ी ढोई था, और तोहरे जौन छोटकनू पूत हैं, वह बई गई हैं हमसे राही भेटाने। हाँ, तब? तो हम तो दादा जानी कि दिल्ली बम्बई जात हूँ, जौन वही दिना तीनों जना लड़ाइया झगड़ा हुआ था, तखन घरे के जना और भय हुए, तो ही रिश्ता में अपन ये निकल जात हूँ कि हम जात है कमाए। तो ही मारा दादा हमरे मना में रहत हूँ, कह दिया भैया, ये कहाँ जात हो कहूँ लम्मा कमाए धमाए का? कहीं नाहीं भौजी, हम कमाए नाहीं जाइत है, हम जाइत है अपने ससुरारी। कहीं कैसन ससुरार? कहीं वहाँ जहाँ लड़कियाँ पसंद करे है। ये तो सारे बिलाई गए। बस यह तना कह के हमसे निकल गए, कहीं हम पसंद करे तो वह करब। जाई तो ओकरे घर वालन का फुसलाइब। तो हम कही, "ये भैया जाओ दादा, तोहरे फुसलाए अगर मानी या करे तैयार होइया तो कौन हम ऊ है?" तार जैसन मना करे बाबू, हम तो रोकियो नहीं सकी था। अच्छा, तो हो बड़कवा निकम्मा पता नहीं कहाँ चला गए, ओकर तो थाह लाग गए। अरे तो तोहरे बड़कू के सुनो हाल, ऐसा कटनी कटाए जात रहे, हम मूड़े बोझ धरे घर तक पहुँचन। हम कहे, "तू कहाँ भैया?" कहीं जाए थे जात प्रमाण पत्र बनवावे भौजी, इंदिरा आवासवा में घर बनवा, कुछ कैश वैश मिल जात, दुई कोठरी बनवाई ली। तो इतने पहिया कहिन कि कान कहाँ छोटका ना भिनहवे से गायब है, ओका सारे के ना कुल देखे के चाही। बस इतने पाए बुढ़ऊ हमरे मुँह से निकल गए कि दादा वो तो गए तोहरे ससुरारी, कहा था हम बिटियावा का ओकरे घरा वालन का सबका फुसलाई बतुआ फुअरब, कैसा नहीं हुई हमार बियाह में। बस ये अपन कागज पत्र लिहन लौट के कहा था हमहू जाई था। का बताई मने, ई सारे दोनों वहीं चला गए। रहो जाए परी अब हम वहाँ, वहूँ चला गए अनहरे तमाशा करे। लाओ चली वहीं जाई का करी। अरे बाप रे बाप, ई जौने पाँव गए रहो वही पाँव लौट आओ दोनों जने। मने क्या परमिशन दिया है? ये हमार घर का समझ रखे हो दोनों जने? अरे ससुर जी, जाए के बाद रहिया में लाग लड़ाए, कहा था कि तोहरे नाते हमहूँ भाग ली हम। हलो हम जाई था, हम मना के छोड़ब उनके लोग का। तो ससुर जी बतावा जाए, हम इनसे लाख गुना सुंदर स्मार्ट हई, हम आ हई, के जाने लड़कियां हमें देख के हाँ हाँ भर दिए, तो ये काहे पीछे में भाग आए? जब हम दोनों जने में से कहे रहन कि जे पहले चला जाए, तेसे अपने लड़की की शादी कइ दियब। अब वह चाहत हो कि पहले तू ही आयो है, तोहरे बड़े भाई से कइ दी बिटिया के ब्याह अपने। जतो ससुर जी इनसे कइ दिहो, तो देख लियो ना हम जान से मार डारब, तोहर बिटिया विधवा होइ जाई। अरे बाप रे बाप, पतोहिया, ई तो ओका मार के हमरे बिटिया विधवा कइ दी रे, तो की तो यही से करी। हाँ। हे ससुर जी, सुनो, अगर इनसे कइ देबो, तो एका जान लो, हम इन्हें जान से मार डारब, तो तोहार बिटिया विधवा होइ जाई। वह लियो, लियो, तोहरे लोग के बाप आइ गए। तू यहाँ कहाँ आइ गयो बप्पा? कोनो तोहार तो होए के नाहीं है। ससुर को लोग, तोहरे लोग यहाँ नाक कटावे पहुँच गयो। अरे बप्पा, ये छोटकना सार पहले आहा, तब बदियम हम आयन है। हमें कुल मालूम है सरऊ लोग, हमें ना बताओ। अरे मने समधी जी बतावा जाए, हमार तो आपका समधी कहे मनन कहत है। मने ई दुई तलवार रखे हो एक मियानी घुसरी, दुई के दोनों जिद्दियान हमरे बिटिया बस करे, कब बताओ अब हम का करी? हाँ मने बताओ ले हाल ऐसो कहूँ हुआ था, आय? कि बड़के पर तय करत रहन हो छोटका जिद्दियान बाटा। बप्पा हो, अब्बे हम कुल भुलाए जाब, अब्बे यन्हे यही हम पीछ दियब, उठा के पटक दियब। बप्पा अब्बे हम ही ना सोचब अपने ससुरारी में खड़ा है, अब्बे ही ट्राली बैगो सामने सार का लाई दे मारब। का हो समधी, का और मेरे पाले पोसे हो, का सिखाए हो? तो ना हुआ ऐसन करा जाए कि बिटिया को बुला लिया जाए और दोनों में से जौने से कही दिया वही से मान जाओ, का हुई? अरे हम तो हरगिज नहीं मानब, के जाने यही सारे कही दिया तब हम नहीं मानब, और जो तो यन्हे के जाने कही दिया तो हम नहीं मानब। पहली बात तो सुनो समधी जी, बिटिया तो हम अपन लाग नहीं है खड़ी आई, मने ऐसन ऐसन तमाशा दोनों जने करत हमरी बिटिया को बना दिया हमारी हलुआ हुआ का हमार बिटिया बाटत ही। अबहीं ओकर बाप हम जिंदा है गार्जियन। मने अभी बियाह गौन नाई भय, और बैग उठा उठा लेला चला आए ससुरारी। कैसन ससुरारी? और वो कपड़ा लत्ता लेला अहाँ के महीना रहे कती। हम तो एको दिन नाई रहे, बस खाली लड़कियां हाँ हाँ भर दे हमसे। कही था मान जा, हाँ, हमार मेहरारू तोर भौजाई है, तो बतिया यक्का है, आखिर हमरो मेहरारू तो तोहार भौजाई हुई। हम तो यहाँ से डोलब नाई, चाहे जौन होइ जाए। तो हम ही कहाँ डोले के तैयार है, हमहू नाई डोलब। ये पतोहिया ऐसन करना कि लइया लठिया तो मोटका, ला मोटका लठिया बरसाई तीनों जने के ऊपर आयब। अब इनके बपो के नाई छोड़ब हम। वो गुटुर गुटुर बुट्टी पिए खड़ा है और उनके लड़के यही ठान के रहे का वो करत हैं। रुक जा बप्पा, लाई था, लाई था, रुको। हाँ, लाओ, वही लेके पहरी तीनों जने भगाई। ए ससुर को लोग बुढ़ौती में हमहू मार डराइबो, हम भाग जाई था। अरे बाप, चलो, चलो, हमहू चली था पिछवा। हे भागो हो, नहीं हम ही पिछवा ही बुढ़वा हमें बजड़ा दी लठिया। भाग लियो दादा, नहीं बुढ़ौती में हड्डी पसली ना बची। देखे पतोहिया, लठिया लियो नाव लिहन, बाप पूत सब भागे। हाँ बप्पा, फुरे बहुत बढ़िया दिमाग लगायो। चल पतोहिया, परुअस खाना खाई, अब आगे का होई देखा जाई। हाँ बप्पा, आओ।